भौजी, यही पकड़ा था। तोहरे गलती है। चरऊ तू लियाए के बोकरी वाला सुई एके चपवावत है। अरे तो हाँ? मैडम जी। चाल दे तोहरे गड़िया में तू ही दे दे बच्चा, समझा? सुनो, ये एकदम पगला गया, मारे मारे। तोहार तस्मा फसमा फोड़ के आँख फाँख निकाल ले, समझू? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना लें। Thank you. का है? ए, कैसन रोवत है यार? अरे का बताई, रोवक पड़बई करे ने। का भा? हमार भैंसिया बियाइ गई। अरे यार, मेरा अच्छी बात हो, बियाइ गई। अच्छी का बात हो गई, तीन महीना में बियाइ गई ना। क्या बकवास कर रहा तू? तो मेरा खुशी की बात हो ना, तीन महीने में बियाइ गई। इनरी इनरी तरसत रहा, इनरी अब खात होबा। अरे तो पागल हौ का? हमार तीन महीना में बियाइ गई, वो केतक बच्चा बियान मालूम हौ? आ तो भैंस, भैंसी के बच्चा बियाए ना। ए भगवान, बोकरी के बच्चा बियान है। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। पागल हो गया का? तू का मारा था, ये बताओ था। तो भैंस बोकरी बच्चा बियाए? और का, हमार भैंस तो तीन महीना में बियाई के बोकरी के बच्चा दे है। दारू उतना पिए है का तू? अरे का बताई तो, हम दारू पिए लौकत है यार। चला ना विश्वास हो, चला दिखाई, चला। अरे ऐसे कैसे हो, भैंस बोकरी बच्चा बिया जाए? हाँ तो चला वही दिखावत है, चला आवा। चलो चला। दिखावा। हाँ चला आवा, आवा तुम्हें दिखाई तब समझ में आए। आवा, आवा ना समझ में आवत हवे। अरे मोरे मैया रे, का सुंदरी तुम्हें यही रह गया रहा, या देखा, या बच्चवा हो, या देखा, या देखा। या देखा। कहो कैसे, कैसे ई बकरी, कैसे ई एके बकरी बियान गई? तो उहे तो कहत है, भैंस हो गए, भैंस के बच्चा या बोकरी। अब सोचा। यही के बच्चवा हो ना? हाँ, यही के बच्चवा ही है। कहाँ से आते हैं ये? तब दिमाग खराब हो हमार, का बताई हम एकदम। भैंसा किहाँ के ले रहा, खसियो से किहाँ ले रहा। अरे का भौजी, तू हो आई हो, मजाक करे आई हो का? मजाक ना करतिया, पूछत हई। डॉक्टराइन एक आई रही, नई डॉक्टराइन आई हो बंगालिन हमरी किहाँ। ऊ कहे सा कि जवन भैंस 10 महीना में बच्चा देत है, ओके हम सुई लगाई 6 महीना में दे, और जवन बोकरी देत है 6 महीना में बच्चा, ओके सुई लगाई 3 महीना में दे। तो उही के बोला के लिया रहे, सुई लगाई गए रही। हम सोचे जल्दी नरी खाए के मिल जाए, तवन हेया लगाई दे सुई, बच्चा देस और दूधो तो 1 लीटर देता, जहाँ 10 लीटर पहले देत रही। देखा आपने लापरवाही का नतीजा है। दिमाग होई खराब हमार, जान लू। तब एक काम करा तू, ओके डॉक्टर के बुलावा। हाँ? ओके बुलावा, बुलाए के पूछा ओके कौन सुई लगाए रही। हाँ भौजी, एकदम राइट बात कहू ने। रुका तो ओकर नंबर बताया जिन, खाली बोलाया बहकाए के। हाँ, ई बात सही कहू। बताए देवत नहीं, नहीं आए। या कटवा ओकर ले है, रुका फोन लगाई दे ओके ते। कार्ड देख गए रही ना, आवे डॉक्टर आई ना, ओनही सुई लगाई, बुढ़े जवन लगाई ने हमरे भैंसी के ना। रुका, रुका, हम लगावत ही। नहीं, हम ही लगाई देते, रुका, तू का करबू? अरे तो हमें मोबाइल में नंबर धोके के लगावा ना। नहीं, ही लग जाए। हेलो, डॉक्टराइन? अरे हाँ, हाँ। अरे बहुत अच्छा, हमरे भैंसिया के हालत एक नंबर हो गई। और तू तनका देख लो, तू तनी कोयर ओयर ना खात रही। हाँ, हाँ। आवत हऊ? कितना टाइम लागे? चला ठीक हौ, वही बाजारे 10 मिनट लागे, आवत ठीक हौ। हाँ ठीक हौ। ए भौजी, आवत हईन 10 मिनट में, चला तब तक खटियो बैठी, त आवत हईन तनी, आज उन्हें न डॉक्टराइन हईन न, त आज उनकर डॉक्टराइनियो हम छोड़ाई देबै, डॉक्टराइन छोड़ाई देबै उनकर। बताओ, इतनी बड़ी भैंस, एतिक बच्चा देहेस, हम बताओ का बताई, दुनिया का कहे, तो बाप रे सोचे वाली बात है यार। आवा खटियो बैठी त, आवा त, आवा देखी का बताई, डॉक्टराइन आवे तब न। बैठा बैठा आ जाए त तब जौन होए, का बताई, ऐसन सरवा को पहली बार हम डॉक्टराइन देखे कि ऐसन होइ जाता है, बाप रे बाप। बार देखा थी भैंस देत हउ बकरी के बच्चा। अरे बाप रे, का बताई। सरवा समझ में ना आवत है। डॉक्टरानी, कितना टाइम लागे? कहेस तब आवे के तुरंत। अइबा दुलात्मा। अरे डॉक्टराइन, आई गयो का? बोला। आओ बैठा। नहीं, सही बताओ, का भा, का भरा बच्चे का? बैठा, बतावत है। बड़ा आज चश्मा उश्मा लगाए हो, कैसे? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। अरे का है ना, कंप्यूटर ज्यादा चलाई थे ना, हाँ। मोबाइल देखे थे, कमजोर होइ जी बाटे। अच्छा। यही मारा। कहाँ से बनवाऊ है चश्मा? कहाँ से बनवाए रहे, अभी तैने बताइ देते। पॉलिटेक्निक चौराहा पर से। हाँ? चंदन ना है चश्मा वाले? अरे, अरे, हाँ, हम जानी तो नहीं। चंदन चश्मा वाले ने? हाँ। उनके दुकान में बहुत चश्मा हो गए, बहुत। और अरे, मारत का उ हमहू जानी थो, उनकर चश्मो न एकदम एक नंबर बनावत है, नहीं तो हम पहिले ही बनवा के लिया के रखे है। साफ देखात है ना? इनके ना लौकत। पहिले ना लौकत रहा ना? नहीं। तब इन्हें डॉक्टराइन के हम कहिया लिही, पहले पूछा कहिया। कहिया लिहू है तू? अरे भा, कम से कम 15 दिन हो गए। 15 दिन होइ गए? मतलब वो तो बच्चे के सुइया लगाए से पहले। हाँ, मतलब हमरे भैंसी के सुई लगाए से पहले। भैया, ये बाद में, बाद में। हाँ? चंदन भैया एक नंबर चश्मा तुरंत तुरंत बनवा। तू का जनबा राजू, उनसे तो हमार अच्छी खासी पहचान हो, कहे हो तो तोहे सस्ते में दियाइ देहोत, कितने के देहे रहेन? 1700 के। हाँ, तब हम अगर कहे होतू ना, तो हम लियाइ के चला होई, तो 100-50 और कम करवाइ दे। चला, छोड़ा जाए दे, ले लूहू, कौनो बात ना है, बहुत हमार पहचान के हो। अरे, छोड़ा जाए दे, पहले तो भैंसिया का हाँ, अच्छा बतावत है, घास ओस ना खाता, तो यही बताइ दे, कुही लियाइ चल के दिखाइ दे। पहले देखाए उखाए दे, तब पानी उनी को पियाए दे, नहर उनर खियाए के। हाँ। का कौनो खुशखबरी हो का? हाँ, खुशखबरी हो, चला उहीं चला, एक काम करो, चला भैंसी के लगे, चला। पानी पिए। हाँ, चला। चला, चला, आज रेलाई करिए इनका डॉक्टराइन के तरफ समझ में आए। आवा, जावा। आवा, आवा। तू सब खुशखबरी की बात सुने चाहत रहे ना? खुशखबरी? अरे, वही हमार भैंसिया बियाइ गई तीने महीना में। मस्त जोक मारा रे, या हंस रे हलकट हंस। का बात कर, तीन महीना में बियाइ गई? हाँ, तीने महीना में। 6 महीना से लगा रहे। हाँ? हम तो 6 महीना से अरे, तो भैया सुना ही मारा, इन बंगाल से आए हैं। हाँ, हाँ, सही बात, बंगाल से आए हैं। तो देखन ना, तीने महीना में बियाइ गए। बच्चवा कहाँ हो? बच्चो देखबू? हाँ। चला, आवा दिखाई दे। आवा तोहार। खुशी वाली बात है। हाँ, हाँ, खुशी वाली बात है, आवा। आवा। बच्चो देखबू? का पड़िया पड़वा है? हाँ? पड़िया पड़वा पूछत हन। पड़िया पड़वा? आँखी के सामने तोहरे देखावत है ना। हे या। और है। ये देखा, ये बच्चा है। हाँ? ऐसे नहीं बच्चा। चौंका जिन, जब बड़ी बच्चा तू देखा जब बियाह रही तब हमहू ऐसे चौंक रही है, यह बच्चवा। जानू, और ई जवन चश्मा तू बनवाऊ है ना, चंदन चश्मा वाले की है ना, यही तोहे 6 महीना पहिले जाए के चाहत रहा, जवन तू पाछे गऊ। ना, 3 महीना। हाँ, 3 महीना पहिले जाए के चाहत रहा, पाछे ना आए, समझू? और एक बात बताओ पहिले, तो ई कवन सुइया तू लगाए रहो? अरे मैडम जी, तोहई थपनात रहू ने। अफनात रहत कवन? देखा हो, जौन उहाँ सुइया बकरिया के ना लगाए रहू है। लागत काहे उहे भर के ना देते रहे का हमरा? लागत गलती से हम भराई गिरा, हमें याद ही ना आवत तनिको। अब ला चपाबू तोहई अकेले। ये पर इतना मत दिमाग, देख हम कैसे आइडिया लगाई था। हाँ, कवन आइडिया लगाई तू? हम बतावत है ना, तो शांत खाली बोले जिन, बीच में टपके जिन। का ओहरिया तू सब भुनभुनात है हो? भुनभुनात ना है। हाँ। टेंशन तू काहे के लेत ह? अरे डॉक्टराइन, टेंशन ना ले, अब भैंस अब हमार देखा बोकरी दे है, हमरे टेंशन ना हो, 1 लीटर दूध देता खाली। बतावत हो बुद्धि। हे, तैं दवाई सुइया निकाल तो। हाँ? कैसन सुई दवाई? दूसरा लगा दी, पड़वा पड़िया वाला। अबहीं ना लगाए रहो का? अरे तू ना जानबा, उ अपना हम मतलब पेपर देत रहे ना। हाँ। ये हमार ट्रेनिंग रहा, पास हो गए एम्मे। केम्मा पास हो गयो? यही में देखा, हम सुई लगाए ना, देखा का दिया, खसी दिया हो ना। मतलब अब भैंसी तोहार पेपर हो गए रही? नाही, हाँ, मान लो कि पेपर हो गए रही। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? अब देखा, अब सुई लगाई ना, या तो पड़वा तो पड़िया दे। अच्छा, ई बताओ मैडम जी, तोहरे इतना ना दिमाग मिला है, मतलब एक्सपेरिमेंट करे बिना हमरे भैंस तोहे मिली रही, हाँ? अरे यार भैया, बहुत बहुत जने के लगाई का है, बकरीन के, कुकुरे के, बिलारी के, भैंसी के, गदहा के, गदही के, चाहे जितना मिला रहे सबके लगाई दे, सब उ अच्छा कुल है। छोड़ा तू। ये एके नहीं लगा के चेक कर ले हो तू, या अपने लगा के चेक कर ले हो? का प्रदीप भैया के हो? तो अब बोलबे करिहे ना, तू कैसन डॉक्टराइन हो जौन के हमरे भैंसी के दवाइया कैसन गिरावत हो? करे है, कैसे तो मरबो करबो तो मारे खाबे का? एक बूंद कितने के पता है? 6000 के। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? एक बूंद आवत है। अरे बाप रे, 6000 के आवत है? और का नहीं? दे। ए भगवान, कवन डॉक्टराइन है सरवा, का बताई? बोकरी हम का करी अब? तो मतलब अब 6 महीना फेर अगोरे क होई हमें। अच्छी बतावा तुम। हाँ। अबे लगाए देत हई हम। हाँ। 6 महीना बाद तुम्हें पड़िए पड़वा मिल जाई। हाँ। फिर 10 लीटर दूधवा मिल जाई। अब देखे खसी फ्री मिल गया हो, 1 किलो दूधवा मिलत है। ए टाइम के, ए रेट के बात बतावत थी। तो ऊ कुल हम ना जानी, पहले हमार बात साफ साफ सुना। अब हमार दिमाग खराब होता, नहीं तोहार चश्मा उतार के मारब, अँखिया फूट जाए तोहार, समझू? पहले ही बताओ, हम 6 महीना में चाहत रहा बच्चा, अगर तोहे 6 महीना और अगोरे क होए, ते सरवा को तब तक हम भैंसे के लगे ले गए होई तो और अच्छा रहा, तब तक हमें 10 महीना में पहले हमार बात सुना। हाँ, बोला। तो जात हाथ ना। बोला। जैसे हम ट्राई करे रहे ना, अब हमार सही निकल गया हो। हाँ। अब की देब, अब की लगाई सुई, तो 10 लीटर दूधो देई, पड़िए दे, पड़वा दे, कर तो गारंटी हम लेत ना है। तो समय 6 महीना के लिए तब ना। 1 किलो दूधो देत हूँ, ना देत हूँ। भैया, 1 किलो दूधवा मिलत हो ना, तब हम चलावत 3-6 महीना। ओके, बेचवा ना, वैसे मिल जाए, ओके, बेचवा ना। तै भौजी, यही पकड़ा था। तोहरे गलती है। चराऊ तू लिया के बोकरी वाला सुई एके चपवावत है। अरे, तब हाँ? मैडम की चाहे जब तोहरे गड़िया में ना तू ही दे देबे बच्चा, समझे? जौन हम वहाँ दिवावत रहे। गए लड़िया त कहे, ये नहो कहत रहिन कि बच के आए नहीं लगी जाए गड़िया में तो 6 महीना बाद तू ही बच्चा दे देबे। ई देवाऊ है तू जौन 3 महीना में बच्चा, हम एके का करब, हेत्ती भरे के बोकरी। अरे यार, बढ़ी ना, 10,000 तो खुदा ही जाए खसी। हम 6 महीना में हमार पड़िया देख चाहे बस। हमार बियाह चाहे 6 महीना में, हम कुछ ना लगा जाने। देते महाराज, काहे कितना हल्ला करत हाँ, तो हम 6 महीना ना इंतजार करब, हम 3 महीना इंतजार करब बस। कह दा। काहे से का हो? का कहत है? कुछ नहीं। चला, अच्छा, दे दे, 3.5 महीना में बच्चा दे दे। 3 महीना में दे ना? हाँ, दे दे। हाँ, तो अगर ना देस, तब समझे रहू का हम करी। दे दे, गारंटी देते, दे दे। मैडम जी, गारंटी कैसो देता हूँ। बचावा ना। अरे! सुनो, ये एकदम पगलाई गया, मारे, मारे। तोहार चश्मा फश्मा फोड़ के आँख फाँख निकाल ले, समझू? अब देख, कैसे करा हम? चूतिया बनाते, काहे कितना चिल्ला? अरे, हमें मारो ना खाए के बाद, नहीं थे, कुल पकड़ा, हम चल देब घरे। वेट करा, सुई लगाए, पैसा ले, चला थी बहकाए की ना। हाँ, चुप रहा, बोला जी। सुना पहिले। का सुनावत हऊ? हमार बात पहले ध्यान से सुना तो। हाँ, बोला। 6 महीना के सुई लगाए रहे हैं। हाँ। 6 महीना के सुई लगाए रहे ना? हाँ, हमहू जानते, बोला। 6 महीना में तो खसी पाई है। हाँ। और 3 महीना में खसी पाई है। हाँ, हाँ। और 3 महीना रुकबा त का पाइबा फिर एक है? या तो पड़िया तो या पड़वा। हाँ? अक्सर पड़िए बा देउ। हाँ। पड़िए भी है। और 3 महीना में जब खसी देस तो 1 लीटर दूध देत हम। ना? हाँ। अगर पड़िया बियाई तो 10 लीटर दूध देई, तो 2-4 महीना बाद ओके तू बेचबा 5-6 हजार के। अच्छा, कहे के मतलब तोहार हो गई कि अब वहीं 1 लीटर दूध देत हो गई ना? हाँ। ओकरे बाद 3 महीना बाद फिर जब पड़िया बियाई तो फिर हमार 10 लीटर देई लागे दूध? 10 लीटर दूध देई, पड़िया देई। हाँ? वो फ्री में निकाल के तोहार समझ ला। तब तो सही है। 6 महीना के दुआ लगाए रहे सुई ने, हाँ। डेट पे, तो 3-3 महीना दो दो बच्चा देता तो का दिक्कत है? अरे मोर मैया रे, एकर मतलब 3 महीना में खसिया, हमार भैंसिया खसिया बियाए और 6 महीना बाद पड़िया बियाए। हाँ, हल्ला जिन कर, हल्ला। अरे, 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 डॉक्टराइन, अरे, अरे बाप रे बाप। हल्ला जिन कर, केहू सुन लेई ना। हाँ? अरे नहीं, नहीं मैडम जी। हल्ला जिन करा केहू से, एकदम शांत चुप रहा। हाँ, लेकिन मैडम जी, हर 6 महीने बाद आइके हमरे भैंसिया के लगाई दू ना, हाँ। ताकि उ का कही जात है, 3 महीना में खसी दे दे और 6 महीना में पड़िया। अरे मैडम, अरे, अरे, अरे बापा रे, रे बापा रे। एक दिन मतलब ना हो खिया दी है ना रे बुलाए के। अरे लेकिन ये बाहरी भौजी है, इनसे कौनो दिक्कत ना हो ना? समझा दियो ना, जाके बताइए जिन। हे भौजी, जान तू, तोहरो अगर एक भैंस होई था? नाही, हमर भैंस बकरी हे भौजी, तब तनी बताओ, बताओ जिन केहू से ना। लेकिन हमें खियाए दे जब, जब भी। अरे पकड़ा, लेट होता, पकड़ा, पकड़ा। तोहार पार्टी हम एकदम देब, एक नंबर ना, बताओ जिन केहू को। पकड़ा भैंसिया। हाँ, चला, चला, लगावा। हे भौजी, तनी हे मोबाइल हमार पकड़े रहा। अरे बाप रे। अरे मैडम जी, कैसन लगावत है? अरे, तो आराम से लगावा। लग तो गा का? तू ये उहे रुक गए। आवे दे, आवे दे, आवे दे इधर। चला, चला, लगा दे, लगा दे, वही बगल से जा, लगा दे, लगा दे। लगा दे, लगा दे फट से। ए, बस, बस, भागा। ला। ई हम का करब, तू तो आपन है ना रखा। देत है। हाँ, तो मैडम जी, बहुत अच्छा, तब मैडम तब जी। लग गए। अरे बाप रे, तब तो बड़ी खुशी वाली बात है। देवा बाबा। का? हाय। कैसे मैडम जी? दे 10 रुपया लगाया है ना जवान। हाँ? जान थे पैसा देखो। मैडम जी इतना दूरी से आए हैं, कुछ ना कुछ दे। कितना देई तब मैडम जी? 5000 दे दे, 5000, ज्यादा ना। 5000? ज्यादा ना मांगा थे तोहसे, तोहसे आपन समझ के। केथा के 5000? अरे तो इनकर इतना फायदा भा है। 5000 ऐसे निकली, दूध फ्री में आवत बा, परिये भी आई जे कल ही हमार जान नहीं है। जाए दे, का कही जात है, अब जब 3 महीना में बच्चा बियाए छेड़ी वाला यही दे, ओकरे बाद भैंसियों के, तो कौन दिक्कत हो, 5000 में? तो 5000 के तब खसिया चाहे तो 5000 ले ले है, कौन तो फायदा हो? फायदा पाई ही ना। हाँ, पड़ियवा और दूधवा फायदा मिली, चला कौनो बात ना। लेकिन डॉक्टराइन, ये सुइया हमारा ही भैंसिया खाली लगई है और केहू के लगाई ना पाई है, नहीं तो आठवां अजूबा की नहीं, इनहू खथवा उथवा कटवाई कौनो ले जाए के रख ले। हमारे खाली भैंसी के एक्सपेरिमेंट करे हैं इन्हें। तू बहकाए के कह दे, अगर मतलब सबके बताई देब, 2000 3000 दे बहकाए दो। हाँ। का बतियात हो तू सब? हे मैडम जी, 3000 दे दे। अरे प्रदीप भैया, ना हो पाए, हम 1000 सीधा कम कर दे, तू अब 2000 कम करत है, दा 4000। रुका, रुका। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, ले, 4000 ना। और ए मैडम जी, एक चीज यह कहा थे जानू, यार सुना। बताओ। चश्मा बढ़िया से हमेशा लगाए रहा, एक नंबर चश्मा तोहार लागत है जानू। कहत मुर्गियों सुइया लगा दे, तू हो जाता तीन चार अंडा। हाँ, अरे मैडम जी, का कहू है? कहत मुर्गियों लगा दे, एक 1500 ऊ दे दिया। अरे लाइन लगा दे एकदम। अरे मैडम जी, अरे मोरे मैया रे। अरे मोरे मैया, हे मैडम जी, हे मैडम जी, यहाँ बा। हे मैडम जी, अबहीं तो मुर्गी ना खरीदी है, खाली मुर्गो ही हमार है ना। अब सारे मुर्गो बेच दे, मुर्गो सारे कौनो काम ही ना है। लगवा के तो मुर्गो अंडा दे लागे। तो का भौजी मजाक करत हू, अबहीं डॉक्टराइन से बतियावत है, फिर ना मिली है, तोसे बतिया। कैसे बहाना मार के भागे थे यहाँ से। का कहा तू मैडम जी? लेट होत है। सुना, अब ना हम मुर्गो सारे बेच देबे, दू ठे मुर्गी ले आई, वही के सुई लगाऊ और 15-15 अंडा दे ना। हाँ, अब चली हम, तनी लेट होत, फोन आवत है। हाँ? फोन आवत है, हाँ। हाँ, जा मैडम जी। हेलो? जा, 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 जा। बस, बस, आए आधा घंटा, अब की बारी ना। हाँ, हाँ, हाँ। जात हो? हाँ, जात ही। जा, जा, अब की बारी सुइया ले आओ ना, ले आओ ना। ठीक है, ठीक है, ठीक है। सुई ले आओ मुर्गी वाला। हाँ, हाँ, ले आई मुर्गा वाला। अरे रे जा भौजी। अरे तुमसे जाए दे। हल्ला, आपन मोबाइल बहुत जात ही अब। हाँ? मोबाइल देत हो? हे भौजी, लेकिन केहू से बताओ जिन जानू। हमें लेकिन इनरी खिया दिया हर 3 महीना में। एकदम खियाई पक्का हो, 100% एकदम, ठीक ना? हाँ, ठीक है। चला आवा, आवा चला, अरे मोरे मैया रे। गई डॉक्टराइन? हाँ गई। आवा चला, हेक्की है, हेक्की कहीं से आवा चला।